तुम क्या जानो हमारे बारे में? हम वो बाबा हैं, हिमालय पर्वत पे घनघोर तपस्या किए हैं। यही साला का हाथ का झूरा पड़ा, इतना झूरा पड़ा था, जोन्हरी डाँड़े जाए के हिम्मत न पड़ा था, इतना गोड़े निराए। लेकिन का होई, यह भगवान को समझ में ना आता। चली देखे आई। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप, ये देखल है, ऐंठ ही एकदम कीड़वन की नाईं सुखाई है। अरे हे यह पेड़, अरे कुल पेड़वा झुराई है। फोन आज के करा। हेलो, हाँ भैया, अरे भाई आए रहे जोन्हरी खेते में, सरवा देखे के बाद एकदम चौपट होई है यार। बड़ी महंगाई रही भाई, बिया लिए के बोए रहे, लिलगाहे से कैसो बचाए रहे। भगवान जवन झूरा नाइन पूरा ऐंठी है। का बताई, एकर कौनो उपाय बता। कहाँ? मंदिरवा पर? केतना बहुत बड़ा जोशी है नोन। का नाम बा उनकर? नीलेश। कौने जगह रहत है नोन? मंदिरवा पर आओ खंजाती पूरा गौवा में। अच्छा, हम आजे समस्या लग जा। तीना उनका बतिये सही होता है कि वह है ढकोसले वाला? अच्छा, अरे यार, इतना बेकार होइ गयो ना, धनवा खेतवा में इतना दर्रा फट गयो, ऐसे गोड़ धरे सरवा पूरा इतना गोड़वा चला गया, ठीक नहीं है बरोबर। हाँ, हाँ, वह जोन्हरी के हम कहते जोन्हरिये देख ली, जोन्हरिये पूरा एकदम किरवन किरा यही ठीक है, देखत ना है या देखा। अरे यार, लेकिन हम तू फोने से बतिया, कीपैड मोबाइल हो ना, कैसे दिखाई तो है। चला ठीक हो, महाराज के लगे समस्या लग जात है, ठीक है। ते देखी उनकर अकाल में का बतावत है, सही है कि ना है। कबहूँ भगतो लोग देखी हाथ के पानी छुए तो कि ना, आजे फरियाई है या बहा है, तुरंत फरियाई चलत है। जय राम। बड़ा मस्त उद्देश्य मिला हो रजा। खंजाटी पूरा गौवा में एक हैं जोशी, उन्हीं के लगे चली तय देखी आज। चला हो भैया, चला देखी ते बतावत हन का हूँ। जय। ये अकाल पड़ा है जोन्हरी जैसे नागिन जैसे तड़फड़ात ह। बतावा, धाने में दर्रा फाटी, का होए? ई जनता जौन है न, इतना अत्याचार कइ रहा है, का होए? इहे कुल होए। पेड़ पालो काट रहा है, वातावरण से छेड़छाड़ कइ रहा है। हे प्रभु, हे मालिक, देख तनी हला भला कर तनी, अब का करबे, तोहरे लड़किया बच्चा है, के सबके देखे। चल। ए ओ, ए भाई, ए, सुना। खंजाटीपुरा गौवा ये हो का? हाँ, खंजाटीपुर गौवा त इहे हो, कैसे मिले चाहत है? यही एक ठे बाबा न रहे। कवन बाबा हो? अरे, एक ठे नीलेश बाबा रहेन, वो सुनत रहे बहुत बड़ा जोशी हैं। कबो देखे है नीलेश बाबा के? तब आज कटार छिले के मारी पूछत है, कहत है देखे हैं। अरे, इतना बड़ा बाबा नीलेश बाबा हमारे है, बतावा का? अरे महाराज, जय हो, जय हो, जय हो। ए, तनी बच्चा निहुरा, निहुरा। अरे, जिन निहुर के चढ़ावा है, खुश रहे, खुश रहे, आशीर्वाद। कहो बाबा, का समस्या है? महाराज, तू तो एकदम ढोंगी लगत है। तुम क्या जानो हमारे बारे में? हम वो बाबा हैं, हिमालय पर्वत पे घनघोर तपस्या किए हैं। कहो बाबा, तू तो अंगुरी ऐसे कइके देखा, तू तो गुलेरी फड़ देखाता। अरे नहीं, यहाँ तो दिख रहा है ना गुलर। हाँ, हाँ महाराज, वह देखाता। अरे, हम हिमालय पर्वत की बात कर रहे हैं। 8-10 साल हम घनघोर बैठ के खाना पीना खा के वहाँ तपस्या किए थे। चुप रहता रहा है, कहीं देखा ना देता है। हिमालय पर्वत कितनी दूर हो? अरे, क्या देख रहे हो? महाराज, हिमालय पर्वत देखत रहे, कितनी दूर पे अरे, बस करो यार, ऐसे थोड़ी न दिखेगा। हिमालय पर्वत जानते हो कहाँ है? कहाँ? नेपाल बॉर्डर पे है, नेपाल में पड़ता है। नेपाल में? नेपाल, नेपाल, नेपाल नहीं यार। का है? महाराज, एक समस्या बहुत तगड़ी बा। बतावा, कौन समस्या है? जोन्हरी लिया एक बोए रहे पियर की, ये ततकी बाली के। अच्छा, अच्छा, तब बतावा। पेड़ ओकर इत्ता तित्ता बा। हाँ, हाँ। एकदम ऐंठ ये हो। ऐंठ जाबे करे। कैसन जानत बाबा? हाँ। रस्सी की ना सूख के एकदम चुचुक गया। अच्छा, अच्छा। अब हमरे धाने खेते में ना दर्रा फटा जात रहे थे, इतना हमार गोड़वे धसियो हुई है। अच्छा, वह अच्छा। तनी अपने जो दिमाग से, ज्योतिषी से। अच्छा, ज्योतिषी विद्या से? हाँ, हाँ, वह हाँ, महाराज। बताओ। उहे देखता पानी वानी परे ओरे कि ना, कि असल कुल खेतवा नष्ट होइ जाई हमार सही के। अच्छा, अच्छा। किसान ऐसे परेशान होइए हर जगह, कतौ सुनत है बाबा बड़ी बाढ़ आई हो, का हमरे की है ना ऐसे? हाँ, ये जो अकाल पड़ा है सूखा, ये खाली पूर्वांचल क्षेत्र में है, जो ये उत्तर प्रदेश जो पूर्वांचल क्षेत्र है, इसी क्षेत्र में। बाबा, हम बाबा, अभी बाबा, तनी बैठे देखा। थे, लीन थे बालक, लीन थे, देख रहे थे, यही देख रहे थे, पूर्वांचल में इतना अकाल पड़ा है, धान के खेत में दर्रा फटा है, गेहूं। तो देखत रहा तबो ना बरसावत है, पहले देखा अरे बारिश होई कि ना। देखा पहले बाबा। अच्छा, देख रहे हैं। देखो, देखो। बैठो तुम साइड, यहाँ बैठो। ओम। बाबा पैसा ले, वहीं निकाल ले। बाबा पैसा निकाल ले। बाबा यार, बच्चा। जेबा ना। हाँ महाराज। जग गए। बारिश है। हाँ बाबा। हम देख रहे हैं। हाँ बाबा। बारिश है। हाँ, तब? देख रहे हैं हम, बारिश है। कब ले होई? लेकिन बच्चा, हाँ। उसका एक समस्या है। समस्या है, ओकर समाधान कैसे होई? हाँ बच्चा, सोल्यूशन है उसका। हाँ, हाँ, तो बतावा महाराज, जल्दी करा। हाँ, सोल्यूशन है उसको। तुम्हारे गांव में कुल कितने बच्चे हैं? 151। ब्राह्मण खानदान बनाए हो? नहीं महाराज, इतना बड़ी एरिया हो, जइहें कहाँ कुल? अच्छा, अच्छा। हाँ। तो उन सबको एकत्रित करना पड़ेगा। एकत्रित? तो ऐसन करी महाराज, पूरा गांव वाले लड़कियन के हाँ, हाँ। एक रस्सी लिए सबके बांध के रोक दी। अरे बांधो मत। हाँ। उन सबको ले आके काल कलौती खिलवाओ, पानी गिरा के गांव गांव। जैसे मेघा टर टर बोलत है। टर टर काल कलौती। अच्छा। जानते हो ना? हाँ, हाँ, जौन दू बाल्टी पानी फेंक देते हैं, वही में रगड़वावत हैं, हाँ, चुकरवा। हाँ, हाँ, हाँ। ने? हाँ, हाँ। हो ये महाराज ने? हो जाएगा, हो जाएगा बच्चा। हाँ। तुम खिलवाओ, देखो शाम तक से पानी, इतना पानी, इतना बारिश, इतना बारिश, तहस नहस हो जाएगा। पानी ही पानी, जिधर मूड़ी उठा के देखो तिधर पानी ही पानी रहेगा। कुल जोन्हरिया उठा के देखा थे, मूड़ी कुल सूखे में पड़ी है। अरे, कुल एकदम फरफरान उड़े लगे हैं, निकल जाए ऐसे ऐसे बाल लगे। कहो महाराज, ऐसे ऐसे काव के चढ़त है? ये ऐसे ऐसे कह के ना, हाँ। बलिया, जोन्हरिया ई निकले, जौन ऐठी चली जात नगिनिया मती ना। अच्छा। हाँ, हाँ, बच्चा। चलिए महाराज, जय हो। अरे बच्चा, ऐसे जाओगे? का भा महाराज? महाराज का कुछ दान दक्षिणा होता है। महाराज, देखा, मेरे पे तो हम दान दी, दक्षिणा जौन तोहार कुछ भी हो। अरे, यहाँ कौन शर्त चली? तोहार कुल देखे हम, कुल हला बला बताए, समस्या सोल्यूशन देखा बताए। महाराज, कहने का हमार ई बात है हाँ, हाँ। कि जौन तोहार दक्षिणा होए, पान प्रसाद होए, सीधा पिसान, हाँ, हाँ, तो बताओ। हमें हमार जब जोन्हरी तैयार हुई जाए, हाँ। जोन्हरी हम रख ले, खुई जौन रहे, तो लेके हम चेक दे। अरे, खुई हम लइ जाए, सुलगाई मच्छर भगाई। एक मारी तोहे खुई देवे कहत रहे, जवन अगले बगले मच्छर होइए, काटे से दिक्कत होत है, प्लेटलेट बढ़त है, मलेरिया होत है, उ सुलगाई देबा तो उसे ना होई महाराज। अरे बालक, उससे हमसे नहीं मतलब है। हाँ। दान दक्षिणा रखो यहाँ पे। चला ठीक है महाराज, जात है, अब आई तब होई। 151 रुपया लेके आना।